कहत ही अम्मा। हाँ। काऊ बने खाना हो ना? अब जवन दुलहिन तहार मन कहे, जा बनाई आवा। काऊ तबो कुछ बताए दे, काऊ बनाई? चाहे जवनई बनाई दे, भिंडी उंडी धरी देखा, पालकी बा, बैगन बा, कलौजी बनाई आवा। कहत ही अम्मा, आज छोटकी कई महीना आए होई गया, काहे न काहे तू खनवा उनवा बनवउतई? बस धंस गई छोटकी तोहरे आँखी में, इहे रहत है। तबे कहत रहू का ओकर दोंगवा आन ला, आन ला, आन ला, पगलान रहू, ही बिदा काम करावे बिदा आइबू। अच्छा, ई बतावा, का हम ओक बैठा खियाए रहू? अरे पतोहू, तहार जुग जमाना अलग रहा, पहिले के जमाना अलग रहा। तोरे फुआ उआ रहिन, कहे बनवाओ, बनवाओ, त लगे तोसे दाल उल पिसवाए के पूड़ी बनवावे। उहे कुल छितरान छितरान बनाई दे रहू, बड़ा नगद बनाए रहू का? अरे, त एकाध दिन उहू खाते खाई ले, हमहू खाई ले उही के बहाने। त आज नाई त कल तक खाबे करबै। का पता खियाओ खियाओ ना, अलगे चूल्ही बार ले तब। हाँ, बार ले, तू ज्यादा जानता हूँ। आ जानत है ये, आजकल पतोह ऐसे करत ही हैं, चूल्ही अलगे बार ले त का करबू ना, तुहिन खाई पाबू ना, हमहिन खाई पाइब। अपनी की ना जिन जाना, हमार पतोह नगद बा। एस चाउमीन वाउमीन बनाए ना, खाई का घाई जाबू तोहऊ हमहू। अरे बाप, अरे दैया, अरे दैया, ई का करत हऊ? पतोहू के साड़ी में कहे चौपत दे रख दे रानी के हमरे। अरे बाप रे बाप, हमरो कबो चौपत के रखे रहू? तो तोहार के थबी ना, तोहार हाथ गोड़ टूट गया बाबा। उनकर हाथ गोड़ टूट गया बा का? लगो तू पटियैती करई। बहिनई समझा ना अपन, अबई छोट है, ये घरे में नई नई है, अबई ओका पता बा नूने तेल एक डब्बा कहाँ धरा बा? अरे तो जब करे धरे तब पता चले, कैसे खाली बैठ मोबाइल चलावत रहे, बेड तोड़े तब पता चले। तो जा करवावा तब, धस गई आँखी में, तोहार नाई उतार देइत का कपड़ा लत्ता? उतार दे तू, कबो चौपत के रखे रहो, कबो एक साड़ी खरीदे हो, हमार तो साड़ी तक नाई खरीदू, उनकर देखा ते कितना निक चौपत के रखत हो। ओका बिना करतब चाहे, भतारे कमाई तो कुल जितना आए अपने गाड़ी में न उबू कहाँ से देवाई? और उनकर भतार कमात के का देत ह? तोहई देत ह, तो मेहरी के अपने देत ह। तू ज्यादा जानता हूँ, मेहरी के देत ह। बिना मेहरी के देह पार्सल मंगावत है, चाउमीन मंगावत है, अंदरे अंदरे कुल मंगाई के चापत है। तू नाई मंगाई पावत हूँ, तोहार गांड जरता। कहाँ से मंगाई? रुपया तो कुल तोहरे खाता में आवत है। हाँ, तोहरे खाता में आवत है। कहाँ से हम मंगाई? तो कवन जरूरी तोहार मंगावे के बे? नई नवेली यह है, ऐसे होन्नट फनबू का कहे? बेइज्जती कई देबू ओकर। वैसे पहले समझे हो तू ना कि बड़की जैसे करे रहो वैसे छोटकी करा। हटा, अब यही हमरे लगे से तू जा। रहे तू बनवाई, दुनो जनी जिन बनवा, हम जाता ही बनाई देब। इहे चाहत हूँ हम बनाई दे जाई। इहे नाई चाहत है, कई चलई बनवामई, ओसरी लगाई दे ना। अरे राम रे, ओसरी लगे अब हाई से। आई उ अबई दुइयो महीना नाई भई, हमई लागत ओकरे हाथे गोड़े के मेहंदी ना छूटा होए, ओसरी लगवई ही ये। त हमरे हाथे में मेहंदी छूटा रहा का? छूटा रहा। बियाहवे का ओलियाई दू चूल्ही में, 17 जने के बनवा खियावा, हे करा, हऊ करा, काहे कुछ करवाइल ना, ना देख रही, हऊ ना सुनत रही, बिटिया के अपने लगे हरदम बैठाए रहत रहू। ठीक बा, जा बनउबू, आज की महाभारत ही फनबू। हाँ, जात है बने का खियाई दे बहुत निक से, जानू। ले भैया, कर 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 धैनावत हईन, जुड़वावे लाए पतोह पाई गई है। ए त मारे रहिन, जीव बीवान रहिन, एक जनी आई है ना, बेनकर देखा एक भैया नगद अहिन कि नाई। चली कहि दे, या दुल्हनिया तहिन बनाई दे। गाँड़ जरी बेनकर। कहो हे महारानी। का हवे? दिन रात मीशो चलाबू, खाना ना बने कि ना बने? तार भतार पैसा देता का? उ तो हमार भतार पैसा देता ना। एकर का मतलब है? तार भतार रुपये कमाए के देख, तू काम न करबू, बेड तोड़बू? हाँ? हमार पापा दहेज देन, जानू कि नाई? अरे बाप रे बाप, दहेज लइके आई हो, बूढ़ा के दहेज दे, हम मैं नाई दे हो जानू। चला मनई के न्याय काम करा, हम चावल डाल दे, तू दाल डावा। हम काम वाम नाई करित, खाना वाना हमरे नाई बनवाई होत, बताई देत है पहिले। अरे दैया रे दैया, खाली चापई आवत है बैठे बैठे एक थरिये, चावल कम पड़ जात है, नरमई नरमई हेरत हूँ। हाँ, तो एक झगू परोस देत हूँ का, तू तो एक झगू खात हूँ। अरे तो हम खाई तो तोरा कई लेत बहिनी हो, तोरी नाई बैठ के चापी तो नाई नरम नरम चावल हेरत हूँ जवन। चला मनई के न्याय बनवा जानू। हम ना बनाउब खाना ना, बताई देत ही। का करबू? हम खाली दिन रात टिकटॉक हुए चलाबू, मोबाइल वीडियो देखबू। और का मोबाइल चलाओ, तोरी यही काम करे थोड़ी ना आई है। चल थई ना, बूढ़ी के बताई थे मोटकी भैंसी के जानू। हाँ जा बताई, बूढ़ा का कई लेही, उखाड़ लेही मर का कुछ। हाँ, लेकिन उखाड़ तो पाइहैं ही ना। ओ भैंसियो तोहरे पक्ष लेइहैं, जतना कहिहैं, जतना तू कहबू उतना करिहैं। और का उखड़िहैं? हाँ, तबै तोहे मन बड़ुआ बनाई दे मोटकी भैंसी, जानू। हाँ, जा, जा, इस बनवा रे भूख लाग बा है, ककर ककर जिन कराही आई। ए, देख, तोर जेठान है, देवरान नाई है, त देवरान है, शांति से रहवा कर। का जेठान है उ है, ऐसन जेठान देखे न रही। अरे बाप रे बाप, आज के महीना साहब एका बनाई बनाई हम खियावत चपवावत है, इहे का नतीजा देख। बड़ा निक बनाई दे तू, नमक जनाबे नाई करतई। करे तई चलते काहन बने दे नमक जनात रहे, छौक बघार उखाड़ दे, तोरे तो उहो जंगरे में घुन लाग बाटे। हमरे आवत बनवे ना, हम बनाइ के देखाई दे, समझू? नैहरे का करत रहू बहिनी? सीखे नाहीं रहू खाना बनवई? हमार मम्मी बनाई बनाई खियात रही, समझू? हाँ, वही तोहार मम्मी बने बने चपवाए हैं, तो और का सिखइहैं? काहे इतना बड़ा महल हेर लू? काहे ना हेर ले? आए तो झोपड़ी में गई होतू, दिन भर कमाए होत, संझक लिए के 1 किलो चाउर दे होत, बनाए खाए होतू। तुहू कैले होतू झोपड़िया में। टुकुर टुकुर कई लड़ाई भी बड़ी जवाब करे वाली भई हऊ, हाँ? कौने बात कुछ चिंता फिकिर, कुल सरम घोर के पी लइगे हऊ। हाँ, तो देवरान हऊ, देवरानी नाहीं रहा जानू, जेठान है ये घर के। हाँ, जेठानी के रहा ला, समझू कि नाहीं? का रे, हम तो जेठानी के नाते है ना, जेठानी नाहीं है, ओइसे करत है, जितना कहत है चलते कर, खनवा बनौते काहे ना, लड़ाई में कौन बात बा? बने चाहे ऊपर पड़े जाए, हमसे नाहीं मतलब, हम तो अपन पार्सल से मंगाए के खाई लेब। खाई ले पार्सल से, मुँहा मुँह करे ना, अबे चलते ताला लगाई दे तोहरा, तू तो पार्सल मंगाई के खाई लेबू। हाँ, तू कैसे खाबू? हाँ, अरे हमार जुगाड़ होई जाए, तू अपन फिकिर करा जानू, रोज पार्सल मंगाई खाओ, भतार तो रुपये छाप के देता ही बा। हाँ, तो तब का भतार देत का? भतार देत का? मारे के मुँह टूट जाए जानू। हाँ, ठीक बाटा। हम का ठीक है, यही तो हम भुजात है, जौने घरे माई के जाना। तू हमें एक लियाई चलबा कि ना लियाई चलबा? अरे का भा तोका का बताई, ये बनवत है दाल, चावल, सब्जी, रोटी, एक तोहरे जवन बहु रानी छोटकी उतरी हैं, महारानी, उनका बने बने हम चपवाई। का बनवत हइन, एक्को टाइम खाना नाहीं बनवत हइन। और का कहे, जौन तोहर माई हइन हथियऊ, कहत हइन कि अरे अबे नई नई है, बनाई खियाई द्या, हमहू खियाए रहा केहू। हाँ, तोहर एक बहिन रही, जवन रोज लुक्की लगाए रहत रही, रोज झगड़ा ही भा रहा, भौजी एस करतन, भौजी ओस करतन, तोहर माई ऐसे करत रही। तोसी रही नाहीं क्या? हाँ, इहे सुनत हूँ। एक मेहर भतार काव बतलाथन, काव नाई बतलाथन। इतनी दिमाग बा तोरे पास, आए के धीरे धीरे ये आए के ढुक सुनत है, इनकर लाज शरम ना, तोहर माई और के। तो कवन चुम्मा चाटी वाली बात हो तक सुन नाहीं सकती, कैसे शिकायत करता हूँ हमार तू? अरे तो आई रहू रच के किचनवा के लगत बोल दे, तू करे काव बनत, काव न, हाँ रखा चला। हमरे बेटवा कैसे बात करत है रे कुकुरियन की नैया? कैसे बात करी? तोहर बेटवा हमें अबे आज तक काव देहे बा? अपना बम्बई मजा मारत है, हमें चूल्ही में घसोरे बा, बनवा खियावा, गोसाई गड़ी में निर्गत हो जाता है। का करबू, का करबू लिया क्या? ये तो है इस सोवाई क्या? बतावा, ई क्या है ना, तोसे रहा ना जाता, छोटकी बैठी बा तोहरे गाड़ी में चींटी काटता। काहे न काटे, काहे न काटे, जेकरे ऊपर भार पड़े, कटबई करे, बोलबई करे। वो कल छुल गेल, अब हम मार मुँह तोड़ दे, 2 मिनट लागे। काहे तोड़ देबू बहिनी? बूढ़ा हो, बूढ़ा के न्याय रहा जानू, ओकर तोड़ दा। आए लिया करवावा, आए बनवाई बनवाई खवाई, अब न खाबू। आलू के पूड़ी बने बने चपवावत रह रतिये दिना, भैंस काई दे तो का खिया के। भैंस काई। काहे? इहर आव तई, तई इहर खड़ी हो। हम बनाई लेता ही, मरी जाता ही है, ओकरे धास के मारा। बेटवा के फोन लगा दीन, दाग दे रच के भवाता। दाग दे। ना दाग दे, के था भी दूनो दाग दे। ओकर तो भतार पैसा कौड़ी कुल भेजाता, तो हऊ हमें कुछ दे तू। अब रहाई दे ऐसे, ऐसे चलावे, जानू बनाए ढाई की थाना रहाई देखावे के। अब काहे तनिक बनाए है, वो अपने भरे के बनाउबू का? और का तो कसै भी दे बनाए दे, चापा बैठ के, जौन महारानी अपने हमसे लड़ी नहीं है कि जा तू बनाई, हम अपन पार्सल ना, का जाए मंगा ली पार्सल। तो महारानी गई तेल लई, हमें तो खियउबू कि हमहू पार्सल मंगाई ले। मंगाई ले, बोला ले सुगई पतोहिया बने के देई देई है। पनीर बनवाई ले। छोड़ा, आज अपने पतोह से पिज्जा मंगाई खाब, ऐसे लटकाई चीज लटके, ऐसे आज सूंघू तू देखू। खाऊ सास पतोह पिज्जा, कई महीना खात हो पिज्जा, बिना खाना के पेट ना भरे जानू, खाऊ आज पिज्जा, खा। हाँ तो खाई ले। चला निकरा, हम अपना चलते खाई जानू। ई घर केकर आ? अरे हमारे बूढ़ा के। त हम के हई? अरे बूढ़ा, उ तो हमार हिस्सा ना है ना, हम एक घर पतोह है, बड़ी पतोह है। बतावल बहिनी, तू सब अब हाँ इस हमका घरे से भगावत हू। शुक्र मंगनावा यही तू खड़ी हू। जानू, उ जौन तोहार छोटकी ललकी आए बे गोरकी ना, चारे महीना तोहे बाहरे करे, सड़की कटोरा लेके ऐसे ऐसे करबू। ए भैया, उ दिन हमें ना देखे, बस समझो कि नहीं, जाता ही हम बैठे। जा, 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 जानू, ये भूख लगी बे हमरे, कब से पेट में चूहा कूदत के कब ये से जाए हम बने के खाई जल्दी से। बड़की भाई आइन, इनका देख बेड चाहे फैले भी दे। हाँ, अपनो फैल के सोइए, सोइए खूब फैल के सोआए। हेलो। हाँ। का हो, पता ना चलता? अरे का फोन चापे अहा, ई हमार जेठान बैठी रही। जेठान बैठी रही ना, करियवा कहाँ बा? अरे कहूँ होही, लुकलुकात होही। तब लगावे कि नाई? अरे, खाली होई त लगाइत न, तू ही चापे आ फोन। अरे तो जेठान अपने रूम में रहे, तू आवा अपने बेडरूम में, हमसे बतिया केतनो ना है। और का करता है? का करता है? तोहे याद कइके मरत है, और का करता है? अरे मम्मी पापा केतना मनाए कि तोसे बियाह कइ दें, ई करियवा लाए बियाह कइ दे हन, बूझा बिना कोला नाई नदी एक गाड़ा। छोड़ा सारे घटावा, ओकर बात हटावा, आपन और हमार बतिया न। ई बतावा तू, हम ऐसे ही तोहे याद करत करत मर जाब एकाध दिने, तब तू हमें फोन करबू? नाही, बतियाबै तुहिन शादी के होई तब। अबे भागी आओ। अबे कैसे भागी आई? एक काम करत ही ना, हमसे रहा ना जात, हम आवत ही मिले। ठीक बा, चोरी से आए, केहू पता उता ना चले चाहे। ओकर टेंशन जिन ल, ना जान पाए केहू। ठीक बा, रखा, कल्लेड़वा आवत है। का हो करेजा? का बा? पहला, ई साड़ी आए तो अभी दे, पार्सल आए। बहुत नीक बा है। हाँ। इनका भाव ही ना देते, ये झूठे हमरे पीछे पड़ा है इन्हें। कुछ कहत है का? कुछ नहीं कहत ही। अच्छा, ये बताओ, हमसे शादी करके खुश बाऊ ना? हाँ, बहुत खुश बाई। हमार जियरे जानता कितना खुश ही। का मुनमुनात है तैं? कुछ नहीं मुनमुनात ही। अच्छा, एक गिलास पानी लिया हमें। ठीक बा, लियावत ही। जल्दी चल। मुनमुन मुनमुन लगाए रहत हमेशा, ई पता न का, केकर फोन आवत रहा। अच्छा, लॉक करके रखे बा। मलवा घरे पहुँच त गए, लेकिन कौनो देख के शंका न कराई। एक दाईं खाली देखाइ जाती ना, मजा आइ जात। बोतल सोतल बीनत चलब, कह देब कबाड़ी वाला हो, के चिन्हे हम के हई। चली पैसा कौड़ी ले ले जाई बजारे, सब्जी उब्जी लियाई, बनाई खाई। कबाड़ी वाले। कबाड़ी वाले। कबाड़ बेचो, टूटा फूटा प्लास्टिक पाइप। ए दुलहिन, पतोहिए से कहि दे, कबाड़ बाटे बेच दे, पैसा कौड़ी होइ जाए। का अम्मा? कहत ही, बहरवा देख कबाड़ी वाला आइब का, देख केतना सामान बाटे कुल, बेच दे कुल। रोज पार्सल छोटकी के आवत है, केतना त दफ्तर बाटे कुल, बेच दे, आखिर पैसा मिल जाए ना। हम तो सोचत रहे अम्मा तुहिन के उठाए के दे दे, सबसे बड़ी कबाड़ त घरे में तुहिन। ई क्या रे? और कौन? हमहिन के बेचहिन पे लगी है उ है। जा दा पहिले चला जाए, उ बहस जिन करा। हाँ, जात है, चिल्ला जिन। हमार त मन कहत एनही के दे देई, कबड़िया वाला लई जाई, झेलई, पूछे दऊ नाई। चली दुल्हनिया से मांगी। कबाड़ वाला, लागत हमार रसिकवा आइब का, चली जल्दी से। अरे कहाँ बड़ी जल्दी में जात हूँ? अरे दीदी, कबाड़ वाला आइब ना, कबाड़ दे देई। कबाड़ वाला आइबे? हाँ। करे अब तहीं रह गया देबी दे। तै तो अब ले नई नबेली बनी रहे, चूल्हे में तो तोर जांगर रहत नाई, और जाबे ते कबाड़ी वाले कबाड़ दे, और कबाड़वा कहाँ ले बहिनी? हमें नीचो तो पूरा कबाड़ तो नाई लौकत। अरे बहरवा बिन लेबै ना। अरे राम रे, कबाड़वा बिन ले रहा है तो तू कबाड़ दे जानू। अरे दीदी, जाई देता ही। बूढ़ा तो बड़े ही कहत रही, हमार पतोह नोखे का है, नोखे का है, कुछ करे ना। और कबाड़ जात हू बाहरे तू दे। अत मुँह तोप के दई देबे, के देखत बा है? अरे बहिनी, मुँह तोप के खानवा बनाई सकत हू। हम खाना ना बनाब, गरमात है, समझू नाई। करे, हमें तो कुछ लागत करे, कबाड़, तोर कबाड़ी भतार उतार है का? ई का कहत हू दीदी, हमारे देख की नहीं। अरे बाप रे बाप, मरिया एक, तब काहे त जात है कबाड़ हम न देले, बूढ़ा न देले यहीं। हम जात ही दीदी। जात ही दीदी। एक दाईं निकल जाते, कचकचाए गले लगाए ले। ए कबाड़ी वाले, इतना हमारे घर में कबाड़ निकरा हा, ले जाता। हाँ, दा, दा, डाला। पहले एक मिनट, कितने के बा, के रुपये के बा ई? ये एकर का मिले? ई 12 रुपये किलो जात है। ये गैसिया के बा जौन 20 रुपये मिल जाए। ए भगवती काटू, ऐसे जिन भरा जाना, सही से बतावा तब दे, बहुत कबाड़ी वाले घूमत रहत हैं तोरी में। अरे त कबाड़ है जना नया है, दा यार। एक मिनट, लेकिन तू निचवा से तोपरा से लागत ना यहाँ कबाड़ है, हमें तो रच्चो नहीं ले। हाँ, मुँह पे लिख के चली का कबाड़ी, कबाड़ी? अरे लिख वाह, साइकिल खड़ी करे, वाह, पिछवारे कचर पचर फरा बाटे, दे धरा। ए देखा, सही से बतावा तब देब, नहीं त हम 20 रुपये में ना देब, जाना। चला, 25 ठे ले लू, हटावा। एक मिनट, ए बटलवा ना, 20 रुपये की दुकान में खाली बाटल मिलता, बाटल, जाना। हाँ, तो एक दइया सील टूट जात ना, तो कीमत कम हो जात, धरा। सील टूट जात, ई बतावा, अब हम तो गड़ही से पानी भर के दे दे, तब हो जाए सील पैक। हाँ, ला, ला, 20 रुपया हमें दे दे, ला। ला, एक बोतल ला। कबाड़ी तो नाई लगत, जौने हिसाब दिमाग से बात करता है, कबाड़ी नाई बतियाते हैं, जाना। हमार राजा बाबा आज 50 साल से कबाड़ बीनत हन और कबाड़ खरीदत हन। तोसी ज्यादा पैसा कौड़ी बा, तब आज कहा पुरान ड्रेस पहने है, नयका पहन के आई तो चिन्हू न पौतू। अरे राम रे, का कर कबाड़ कबाड़ बन गया, कतौ ऑफिस खोल ले होता। कबाड़ हम नाय बन गए, कबाड़ तू लइके आऊ, हम कबाड़ी वाला है। कबाड़ी वाला है। अच्छा, पैसा तो निकाला, बताई। हाँ, रह जाबू। भगौती के आटू। हलला। काव है ये गाड़ू? ई काव देता है? नाही, तोहे 500 रुपये देब, खड़ी रहा। ई 15 रुपये देता है? अरे, तू जा, तू हमार दिमाग। अरे, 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 एक मिनट, उहे दा 50 वाली, 50 वाली दा। हट। अब भाई, हैया गाड़ू जौन फतुरंगी पहिरे है ना, ई कचर के गाड़ देब जाना। अच्छा बहिनी, जा तू, तू हमें काम धंधा करे दे, तू 2 पैसा कमा। हाँ, ले, ले अपन 10 रुपया, हमार दा 50 ठे, हमार 50 रुपया हो तो उतना कबाड़ दे है। मलवा के चक्कर में कुल करे के परत बाटे, सरवा। कबाड़ी बना है बड़का, आयन कबाड़ ले। हलला, तोरी ना मेहरारू देखे ना जाटा। अब कब से उठ लेबू का? अरे तू सिक्कवा देबा? ए, देखा यार, बड़ी खराब मेहरारू बाटे, एक दइया सिक्कवा लौटा के नोटिया ले, तो नोटिया ले। अरे तो उ हाँ, तो दा ना। ला। ए, देखा तो बेवकूफ। अरे तू टिटिम्मा जिन करा भैया, अपन कबाड़ ला, बात खत्म करा, हला ला। ए, देखा। हला पकड़ा, तोसी ज्यादा पैसा बा हमरे, तोहार एक दू ठे कबाड़, हला ला, अपन लइको हरिया जा, हम बहुत दुआर देख लेब, जा। भगवती काटू हैया गाड़ू, तोहे माई धरा लइ जाए, उठाई पटकब जवन लात मार, ही मुँह से माटी लइ लेबा जाना। हे भगवती काट देखा, एक गेन्हात है कबाड़, हाँ? कबाड़ बीनत रहन गली गली, हमें तो नाई लागत, हमें लागत कुछ दाल में काला जरूर बाटे, हाँ? कुछ चक्कर बा, लइ लेत है, आए दूसर कबाड़ी ओका दे दे। भगवती गाड़ा और सैली गावत है, कहत कबाड़ हमें न चाहे। कहो बेटवा, ई बतावा, तोहार सबका चाल चलन ऐसन लागता कि बुढ़ाई दइया हमें तू सब वृद्धाश्रम भेजबा? ई क्या कहत है माई? त और का, दो के दोनों जनी खाए दौड़त हईन। का हे अम्मा, तू तइका आइके भाषण देत हऊ, उ तो दौड़ी रही, लइ जात रही, कबाड़ी आए रहा, कबाड़ दे। त का भा कबाड़ देता त? अरे चढ़ाए ले, मुड़वा पे चढ़ाए बैठाए ले, जब मुड़वा बैठ के मूते ना तब समझ में आए जानू। तू रोपू कटोरा लइके। कटोरा लइके रोपा तब। हमार आज बात नाई मानत तू एक दिन पछताबू जानू। काऊ बतिया तोर मानी रे बताओ, जब देखा तब उहे तोरे गड़िया में धसी बा। ई केहू ना तोका नैहरे जाए बाटे धान लगावई। अरे, हमें नैहरे जब जाए के रहा, तब जाए के रहा, आज हमार महतारी धान लगवाए लेस, हम ई कहत हई, ओका का जरूरत रहा कबाड़ी की कबाड़ ले जाए दे के? हाँ, हम ना आई रहे, तू ना आई रहू। त एमे हम का करी, हम कहे का जो चली जो, हम या एक रेला त उही बोल दे हो तू। तू शासन ना लगाई सकतू बे, हम बोलब त कहबू, ई बड़ी होई के बोला त मार अपन शासन चलावत मलकिन होई गई। हम तोहरे ऊपर शासन चलाई पावत हई, पावत जा दुनो जने त नटाई चाप द। नटाई चाप द। बोले की त खाली हमहिन के चढ़ के बोलत हू, ओका बैठा रहबू, चूल्ही में ना जाए, एक कौदे बेड तोड़त है। और आज जात रहे कबाड़ी, जात रहे किसी ना जात भतारे से मिले। हाँ, अपने की नहीं जाने हऊ ना, राय तो भतारे से मिले, चाहे जैसे मिले, तोसी मतलब। ओइसो भी आजकल कैसन जुग जमाना बा, पतोहन के बोले लाए बा, अब आप बोल देब त पुलिस बोलाई देई झट से। पुलिस बोलाए, पुलिस। अब पता चला तोहई, तू हम्मई नाई मानत जानत हऊ ना, अब ओका मानत जानत तो कहू दिखाए जानू। दिखाए त हम दिखाए ले, हाथ जोड़त है, जा। हाँ, हम तो जाता ही है। ज्यादा देर ना आई, बस समय आइ गया बा, जानू। समय आइ गया बा। हटा तू यहाँ, तोहे देख के पाप लागत, देखत है बेटवा। का भे, कौनो बात बा त तू बतावा। का बताए, इन्हें दुनू मिले के तो रोज किच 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 होत रहत है। हम तो समझ न पाई कि था भी झगड़ा करत रहत हिन। जब से उ आई बन करे गाड़ी में धसी बाटई। काहे ना धसी रहे? एक रोटी बढ़ाई के बनाई दे तू, मनई कुकुरे बिलारे के संती बनाई देत है, लेकिन तू दुई रोटी मार पतो खाबे करत है, नान नान मोहबा बेचारी के, उहे बनवत बनवत इनका पसीना होत मर जात है। अरे बाप रे, ननकी मोहबा, ननकी मोहे तो कुल तोहे देखाए। हाँ, हमारा फिरिक जांगर बना, उनका बने चली खियाई दू। तत तत मोहबावा तू कराही में रोटी सान लेबू, पांठ ले दनादन घोपा घोपा। 10 ठी हम देखे रहे। अरे तबे त हम हई हाथी अस भाई आई ना, खाए के अपना मोटाई के भैंस भई, अब खाऊ पता चले, खियाए तो। खाब, खाब, जा। हम तो जाता ही, हम तो जाबा ही करब। अब वो कसरवा तो हम निकारे खून के, जानू। तू निकारा त हु ओकर बाकी बा। हमें लगन नाउन तो भाई हउ तू, अबे तू एक आखर नाई बोले से हमेशा मम्मी जी, मम्मी जी करत रहत है। मम्मी जी, मम्मी जी करत रहत ना। हे बुढ़िया यहाँ आओ, हे बुढ़िया यहाँ आओ। हम सुने रहे मोटकियो कहत रही। खियावत है ना, तोर महतरिया कैसन बरे लंगड़े लंगड़े चलत है। हमार महतरिया तो देहे रही चाउर, खूब खाऊ डाई डाई, वो घरे के रहा, बस। चला, अनियारन खड़ी हो जाए, काली माई देखाबे न करे, चला हटा। अरे। बोला जिन, अब मुँह जिन खोलवावा। का तू मुँह खोलबू? समधिन है ना हमरे टक्कर का, बगले बैठ जाई, कितना मस्त लागित हीरोइन। ओ जैसे काली माई निकरी यहीं। अच्छा, समधिन टक्कर के पाए हो, पतोहिया टक्कर के पाउबू, समझ में आए? तो पउबे करबे। हाँ। अच्छा बेटवा, अइसन नाई मिली तोहका, मरता एकदम जिंदगी नाश हो जाता। अब वही तोहका छौके बघारे। हाँ, जा। जानू, ओकर कुल काला करतूत तोहन देखाए। एक गोजी लाइके मार दे तू कहन सीधा। अरे, तो मिल जा तो मारिन दे। मारिन दे तू। हम खुद ही न रह बेटवा, ये इनका सबका देखा था है ना। भैया, बताए दू। हमरे बिना तू बहुत कलकलात हू, हम तोहे एकदम काटा के न्याय यही ना, उ तो फूले मतीन बा। हाँ। वैसे है, उ जुड़वावे लाए तो बोलत ही। अच्छा। नगद रहतू तो हूँ कैसे करित? हम नगद नाई है ना, चापू, चपवाऊ, जा, जानू? जा, जा, जा। हम तो जाता ही है, चापू खाऊ बैठ के फैल के। कौन तू बनी मिथुन, हटबू अब? हाँ, जात है। ए, देखत हऊ, कैसे झटक झटक जात आटे। देखत ना ये बेटवा, इनकर सबका बस चले नूने के भाव बेची ही हमका। अरे तब, वो एक खाई बाटे, का आदेश बाटे, इनकर तो चलत आटे कि मार हमेशा तोड़े तोड़े, रे रे तेरे कई बोलत रहत। ए बेटवा, ई बतावा, अच्छा तू, मेहररुआ ठीक बा न तोरे संगे? हाँ, ठीक बाटे। हाँ, ऐसन तना में कोनो तकलीफ होए बताया, कहत आटे कि लागत ओकर भतार रहा, ई रहा, ऊ रहा, कोनो बात होए तो तू तो समझबा न बेटवा। अरे समझब, जवन होए होए, चला, कोनो बात ना। देखा तू तो बेटवा, बुढ़ाई ना एक सहारा बना, इनकर तो देख के लागत आटे ठेलिन देई। तो हम का करत हई, ते परेशान है इतना? पता लगत हूँ मेहर बसा होई जे उहे मेहरी के आगे के। अब ये कुल कहबे तई? ये कुल कहबे। अरे, मेरे आशिक के फोन आवता। हेलो। हेलो। हाँ। का रे? का भा? का रे छिनार, तोरे चक्कर में हम कबाड़ी वाला बन तोरे घरे के आगे पीछे नाचत रहे, और तै देखाने ना आए तो दाएं। तो का करी, मार जेठनिए कूदी रही ने। अरे राम रे राम, उ तो जिठाने रही का, काँव काँव करत रही? और का न? अरे बप्पा रे, 10 रुपये की चीजी मोके 50 रुपये दे जात रहे। अच्छा वाला तो हम कबाड़ो सबाड़ ना ले ओकर। हाँ, तब हम पकड़ाई जाता, हम खुनाई तू समझे कि नाई? अच्छा कुल छोड़, हम एक बात कहत हई, ओके ध्यान से सुन। का भा? हम आज आवत हई फिर। हाँ। अब हम ना मेहरारू बन के आउब, अब अपन नाम पिंकी रख लेत हई, कह देब तोर सहेली है। हाँ, ठीक बा, है। ठीक बाटे ना? अब तैयार रहू, अगर एदाकी ना मिलू, तेतना जाने रहू, आज तोहरे नैहरे और ससुरारी पूरा हल्ला कइ देब कि हमही उनके पटाए रहे। नहीं, ऐसे जिन करा, ना तुम्हार बेइज्जती होइ जाए। हाँ, तो फोन रखा, हम ठीक। साड़ी पहनत हई। के आ? आवा, आवा। अरे, माता के भीख लेबू का? नहीं अम्मा, हम पिंकी हई। पिंकी? गलत जगह आ गया पिंकी। तोरे पतोहिया के सहेली है। अच्छा, हमरे पतोहिया के सहेली? कबो हमार पतोहिया बताएस त ना आई। चूड़ी उड़ी ना आई पहिनू बहिनी? अरे का बताई अम्मा, गिर के फूट गई। ओहो, बतावल कौनो बात ना आई। मुँहा खोला पिंकी, देख ली। का भा अम्मा? अरे सहेली, कैसे हऊ? ठीक है। ई के आ? पिंकी है हमार सहेली। अच्छा पिंकी, दुलहिन इतना दिन तू अपने पिंकी के बारे में नाहीं बताऊ? अरे अम्मा, उ बतावे वाली रहे, बिसर गए रहे। हे अम्मा, कुल खड़े खड़े बतिया लेबू, बैठे देबू। अरे पिंकी बहुत बोलत हईन गजब, हंसमुख हईन, पहली बार नाहीं आवत हईन लागत आटई। एक काम कर अम्मा, तू बैठा, हम सब जाता ही अंदर। चला, होता ही बाहर पानी वानी अम्मा पियाओ। जैसे पानी वानी पियाई। हाँ, सही पियाई द, अच्छी बात बाटई है। सहेली आई बे, केतनो नाहीं आपन बोल बतियाई लेत जा। अब हम का ओमे कबाब में हड्डी बनी? कबहु बताई नाहीं पिंकी के बारे में दुलहिन। अरे, तोरे चक्कर में हमें साड़ी पहने के परत बा, कबाड़ी वाला बने के परत बाटे। एकदम हमसे रहा ना जात रहे, नाते आज लुगा साड़ी पहन ले। आ चल बेडरूम में, एकदम चुम्मा ले ले फट। अरे तू ताई हमका भगा के ले जाए बदे। अरे त छिनरल सामान मान को लियाए हऊ। पहले एक काम कर, सोना चानी अगर बटोरे हो, दे दे हमें, ले जाए कुछ खरीदी घर दुआर, तब नहीं तो के रखब। अच्छा, तुम्हें सोना चानी दे दी, यही तू ले भाग जा। हाँ, त हमरे पैसा कौड़ी कहाँ बाटे, तोहे रखब? पगला न हो, आवा, चला बेडरूमे में। का रे, ई के है रे? अरे पिंकी है। पिंकी? हाँ। ई के है? ई माँ जेठान है। पालागी। अरे बहनी जी, ये निके रहा, के हाउ, कौन पिंकी? अरे, हम इनकर सहेली है, आओ गले लग जा। अरे बहनी, ऐसे कैसे गले लगी जाए? तो का जाना सुनो मैं का हो? कबहु तो बताओ ना, हमार सहेली पिंकी है। त आज बतावत ही ना। त बहिनी, तू काहे मुँह तोपे और खोल तू देख। अरे बहिनी, हमार भतार मना के बाटे, कतौ केहू मुँह सोझिन देखाऊ। जानत हो, हम हमरे यहाँ के रीति रिवाज ई बाटे ने कि कतौ केहू के सामने जाए के मुँह जिन खोला। हमार बियाह भ रहा बहिनी, स्टेजौ नाई भ, जरिया नदी गाड़े, काहे कि मुँह जब सब देख ले गाँव भर, तब छिनारी कौन दुलहिन? अरे बाप रे बाप, इतनी संस्कारी हो बहिनी, तोरे घरे सब इतना संस्कार दे हैं। तो बहिनी, अबे तू का लेकिन हमरे की नाहीं चलत भाई, ई हो, खोला देखी। नहीं बहिनी। अरे जाए दे, दुन जन न खोली तब का खोलत, लजात ही ना। का रे, तै काहे टुपुर टुपुर बोलत है? तै तो नाई चार हाथ के तोप के चले है। एहर आवा दुलहिन। ए बहिनी, हमार का भा, का भा दुलहिन, का हुआ? हमार बीपी बढ़त अम्मा। का थन घूंघट का भा बतावा? अच्छा, ई बतावा, जब एकर सहेली है, त काहे मुंह तोपे बा? तोरी नहीं गड़िया खोल के टहराई। तब का तोहर दुनू पतोह वैसे ही बाही। अरे राम रे, हम तो गड़िया खोल के टहरत हई, और ई का करत? का करत, अब ओकर सहेली आए, ओकर नाई मन बा खोले के, त अच्छी बात बा। नहीं, हम एकर मुंह देखब। अरे खोलाई। बहिनी, कौन बात, हमार भतार थोड़ी हमार मुंह देखबू? एक मिनट, तू काहे ओकर मुंह देखबू? ए बूढ़ा, तोपन डारत हऊ ना, हम्मे के लागत कुछ बात बा जरूर। कुछ ना बात बा। हल ला, ला देखा, ला देखा। देखा, खड़ी रह, देख ला, हम देख तो देखी न पाए। हे बहिनी, हट जा तू। हे बिलानी। अरे, ई तो भगवती काटक कबड़िया यारे। कबड़िया? अरे अम्मा, जौन ओ दिन कबड़िया आए रहा, जौन कबड़वा बिन हम ले गए रहे, दे रहे, ओ दिन कबाड़ बना रहा। हे, नेल पालिश वेल पालिश लेत जाबू? हे बहिनी, का का लेत जाबू बतावा? ब्लश लेत जाबू, ब्यूटी ब्लेंडर लेत जाबू, पाउडर लेत जाबू, का लेत जाबू? अरे, ई भगवती काटक कब कबाड़ी वाला बन जाता, कब बिसार अरे बहिनी, तोहरे समझ में ना आवत, लगा के देखा, तब बतिया। भगवती काटे। का रे, तई धंधा कहिए से खोल ले रे? पागल हऊ का अम्मा, बिना देखत हो इतना बढ़िया पाउडर लेके आई है। ए अम्मा। देखा। कौन लगा के देखा भौजी? हाँ, भगवती काटे तोहे माई धरे ले जा। हैया गड़। बिना पूछे आछे मनई हुए हमारे पतोह छुई ली है तू। अरे बहिनी, हम मनई ना है। दुनू में ऐसे थोड़ी सारी लुगा पहिन के टहरत है, पागल हऊ नहीं। ए अम्मा, हम्मे देखा तो ओकर कहत रहे कुछ दाल में काला जरूर, ई काशी के आई भगवती काटे जौन भेष बदलत। ई क्या होत? अरे पागल हऊ, किन्नर है, कमाई चाहत है दुई रोटी। देखा, आजकल जब उ बसे में देखत हूँ, मांगत हैं, ट्रेने में मांगत हैं, जब ई बेचारा अगर कुछ करे चाहत, अपने पैर पे खड़ा होए चाहत, त का भवा? का बा, का बहिनी, हला ला, कहा दिखाई दे, आवा हरिये। हट भगवती काटे तोहे माई घर रहे। का रे? हे ए अम्मा, बूढ़ा, चुप रहा। जब ई किन्नर या, का इहे पैसा दे सकत रही, त चुम्मा दे जात रही अंदर बा। हैं? अरे पगला, अब यहीं खड़ा ही आई, तब से चुम्मा दे। आए रहे इनके लिपस्टिक ओठलाली बेचे। देखी। हाँ, देख तू ना, का देही। तीन ठी ये सामान ले तू बेचे आई है। ए बहिनी, एक्के घरे बेचहिन के रहा हमें। हाँ, अरे, उहै एक्के घरे मतलब, एनही के दे के रहा। हाँ, उहै दे आई रहा, तू भगवती काट, हमें चिलिए चले, तब जिन पड़ा भगवती सही, सही बताओ। हले ला, इतना सड़िया पहिना दे रच खमाए। ए, हैया गाड़ू, सड़िया रहा है हमें। ए बहिनी, तू का छोड़ा तू? हमार दिमाग जिन सनकावा कर, बताई कैसे देता। तू ही आवाज निकालती? ए बहिनी, रहे, रहे, हमरे अंदर वो रंग रंग डोले लागत है ना। अब हम खोलत हूँ साड़ी धोती त हमार जवानी उबले लागत बाटे, समझे तू ना का? देखो अम्मा। तई बताओ पतोहिया, सही सही बताओ। हट तू बहिनी, 2 रुपया कमाई दे, तू लेबू हो पाउडरवा। के अरे? बताओ सहेली, पाउडरवा लेबू कि नाहीं? हला ला। अबे तो पिंकी रही, चला मानत ही, अगर तू किन्नर रह, काम करैया, बिजनेस करैया, यह तो मेन चीज हमार नाम हो राहुल, और वैसे हमें सब कहते हैं पिंकी। हम बहुत कुछ काम करी था, नचबो करी था, कूदबो करी था, बधाऊ लेके आई था, और मतलब कह नाच के दिखाई मुजरा कह के। दिखावा। कौने गाना पर नाची बताओ? चाहे जौन जौन, अरे जब करत है तो का गाना नहीं होता। अरे बहिनी, देखी गावे वाला अलग से रहत, हम खाली ठुमकी थे ऐसे ऐसे। आए, इनसे पूछ गाना बताइए, मिले जुले वाला गाना, वो कही दे। लिपस्टिक लेबू? हे भगवती, और तोहार लिपस्टिक तू अपने अंदाज में एक काम करा, यहीं फरियाई जाए, 2 मिनट लागे फरियावे में। तू वह बिसारती, त ए जानत ना होई। खूब फोन लगावा इनका, इनका फोन लगावा। जानत है। इनका तू फोन लगावा, जा अपन मोबाइल लियावा, नंबर तो सेव ही हो जा। अब हाँ, 2 मिनट लागे फरियाई जाए, लिया मोबाइल। दुल्हनिया शांत रहो। इतना दिन से कहत रही मार बड़की पतोह, मानत नाई रहे, वही गलत ठहरावत रहे, रह जा। ला, इनका लगावा फोन। हाँ, ई नंबर लगावा के या, ई जानू के या? कबहू हमरे बेटवा को कहू जानू? हे अम्मा, उ पिंकी के नंबर है, पिंकी के। लगावा ई जानू के या? इतना बतिया ना हो तू जानू उस दिन औरतिया। ई केकर नंबर आ? लगावत ही ने। जानू, बेबी। हेलो। एहर जानू से हो, एहर बेबी से हो, के आवे, सही से बताओ। देख ला अम्मा। अरे, हमें न सब प्यार से बेबी कहत हैं। तू बतावा दुलहिन, के आई आखिर? उ अम्मा हमार आशिक है। ले आइला निकई पतोह, अरे फूल या ना, हम तो गाड़ खोल के चली थे। हाँ, ई पूरा उघार के चलता। हाँ, ले लो बेटा लगाई के सोवे, दूर दूर तकिए दे, मोबाइल दे, पार्सल मंगावे, चाट चाउमीन खाए। अरे खियावा, हे पूरा खियाऊ तू काहे ना हो? अरे हे बहिनी, का अरे अरे करे हो? अब भगवती हमरे मुंह में तो ना देबू का? शांत रह। का हो, हमरे बेटा में कोनो कमी रही जवन तू छक्का देख लिहू? ई का कहत हो ई का अम्मा? हुआ? तीन रंग का पिंकी धे, पोंका धे, पोंकी धे, कबाड़ी वाला, इहे रह गया। हमरे बेटा में कौन कमी रहा? छिनियार नहीं त देश भर के छिनारी संग हमार बेटवा रहे, निकल दिए कबाड़िए वाले के संगे। ई का कहत हो अम्मा? दहेज रहे, वैसे थोड़ी निकाल दे मार के। अच्छा, ई बतावा, बियाह करत रहा हमार बेटवा त पूछे रहा ना, काहे शादी कैलू? अपने घरे वाले से कहे हो तू? तुम्हार मम्मी पापा जबरी करवाएन है, समझू? चोरी, सीना जोरी ऊपर से, अरे बाप रे हम बाप। तो एनसी करे वाली रहे, हमार मम्मी पापा नहीं माने तो एनसी। काहे वही कैले हो तू इतनी? ये इनका देखा, लुगा उतार के अब देखा, असली रूप में आ गया। ई भगवती काटे ऐसे करत तू। ए हइया गाड़े, सही से रह, उहे अपने मेहरी पहिरा। अरे मोरे माई। बहाना बनाए रहा। हाँ, भगवती काटू तो माई भगवती ले जाए। और तू हो, हाँ? तू? बहुत ही झूठा ऊपर कैसे से बतियावई? निकल जा मेरे घर में से। ना जाबई, दहेज देबू तबई जाबई, यहीं रहबे खूंटा गाड़ के, जा। लाई आय अम्मा, हे मोटका भैंसिया बूढ़ा, अरे हम्मे केतना तू कह के धई ना आए रहू, हाँ? तो का खाना नाई बनवावत रहू, हम रोज बने बने देत रहे, उहे दिन रात बेटा करत रहे। काहे बोल तू, मुहे में दही जम गया, हाँ? का भा, पिलुआ परी का आखी मुहे में, हाँ? बोल तू। अपने कुरा काटी के का बोली? कैसे ने कुरा काटी गया? नेकुरा काटी कैसे बोली? खाली हमहिन के चौचियात रहू रातौ दिन। बतावा, रातौ दिन डहइन आवत रही, आज करे बा, छिनराई करे बा, आइ रे भगवती का घरे में हिल के बतियाई मार खाई गा। हमार कौनो इज्जत ना आए रे।